अरे गोहराओ रे ललकी, त जइया गद्दवा खरीदे ताई, माइकवा में काहे नाहीं बोलते? बोलत हई जीजी, बोलत हई, पता ना का होइ गवा, ई माइकवा कब से ठोकत पीटत हई, चलुए नाहीं होत बा। अच्छा वैसे बोल, हाँ से गोहराओ। हो रजाई लेला बहिनी, हो गद्दा लेला बहिनी, आईना में बेचै हो गद्दा लेला बहिनी। स्वेटर लेला, स्वेटर लेला, साल लेला बहिनी दीदी, स्वेटर लेला, स्वेटर लेला, साल लेला बहिनी दीदी। नया नया डिजाइन के स्वेटर, नई नई डिजाइन के साल, नया नया डिजाइन के स्वेटर, नई नई डिजाइन के साल। जल्दी से आई के खरीद ला हो बहिनी दीदी, जल्दी से आई के खरीद ला हो बहिनी दीदी, नाई तो कुल बिकी जाए हो बहिनी दीदी। आ गया है, आ गया है आपके गांव में, मोहल्ले में, टोले में, गली में, कूचे में, सड़कों पर नई नई डिजाइन की साल, नई नई डिजाइन का स्वेटर और नई नई डिजाइन की टोपी, कंबल, आप जैसा चाहें वैसा ले सकते हैं। नया नया कलर, रंग बिरंगे कलर, अच्छे अच्छे डिजाइन, लाल पीले फूलों वाला। कहो बड़के जीजी, हम सही बोलत है कि नाहीं? एको ग्राहक बहिनी के देखाई नाहीं पड़त बा। हाँ रे दखिनाही, बोलत रहो, बोलत रहो, हो सकत अब्बे के सोवत वोवत होए, अब्बे उब्बे करे, सुनी के तोर बोलिया। लावा देखी तो बहिनी, कौन नई नई डिजाइन के साल, स्वेटर, कम्बल, रजाई लेके आ हैं इन्हें बेचे। आवा, आवा, अम्मा, चाची, बहिनी, दीदी, आई के रस्ते के माल सस्ते में लई जा, सुंदर सुंदर कलर डिजाइन, सुंदर सुंदर फूल वाला, जस चाही तस लई जा, छांट के, बीन के, बिछ के, बेराई के, अपने मन पसंद। आपके गांव में पहली बार, पहली बार नेपाल का ऊनी कपड़ा, ऊनी सामान आया है, आप जो चाहे वो ले सकते हैं, कम दाम में अच्छा काम हो जाएगा। अरे बड़की जिज्जी, देखा बलाई दे, दुई गहकी आई गए, अब जिज्जी अब बेचब तहार काम हुए। अरे दखिनाही, ते चिंता न कर रे, मोरो हमरो नाम मोटका हुए, मोटका। अब्बई देखे, एक्के घंटे में पूरा माल सफा होइ जाए आपन। ये स्वेटरवा तो बहुत निक लागत बा, पूछित कैसे देत हैं? कैसे देत हऊ बहिनी स्वेटरवा? कम्बलवा बतावा, कम्बलवा का रेट देत हऊ? अरे चाची, चाहे जवन लैला, उ वाला तो हुए 500 रुपया के कठी, और स्वेटरवा हुए 400 रुपया के कठी। ए अम्मा, लइ लियो, बहुत नीक बा, बहुत नीक। अब तोहरे हाथ के पहली पहली बोहनी आ, यही नाते हम कम दाम लगाई दिहे हई। भतार काटो नहीं के, इतना भाव बोले हऊ भाई, कहत हई कम दाम लगाई दिहे हई। ए चाची, सोच विचार न करा, लई डारा। अब्बे बाजारी में खरीदे जाबू, तब 6000 रुपया से कम न मिले एक एक ठी। ई बतावा बहिनी, तोहरे सोन आए कौने टोला से हऊ? अरे चाची, हम टोला मोहल्ला से नाई आ हई, हम नेपाल से आ हई, नेपाल से। नेपाल से? वहाँ के बहिनी कपड़ा उपड़ा तो सुनी थे बहुत नीक हुअत है, लई लेई का दो चार ठू? का फुरे हो बहिनी, इतने सस्ते में देती हऊ हमका? हाँ, हाँ चाची, सब सस्ते में देती है। हमरे सबही नेपाल से लेके आए, इहे धंधे करी थे हमरे सबही। और नेपाल में बहुत ऊनी कपड़ा बनात है, जानियो? बतावा चाची, बतावा, काव काव चाही, कई ठू चाही? कम्बल लेबू, रजाई लेबू, स्वेटर लेबू, टोपी लेबू, काव देई? अब बहिनी चाहत तो कऊ ठिउ रहा, लेकिन काव करी, उतना पैसवा अबही नाई ना। न हुए एक ठी है रजइया हमहू के दई द्या। अरे चाची, एक ठू का करबू, दुई ठौरी ले ला, दुई ठौ, एक ठी लेबू, एक ठी और ले लिया, आ डबल ऑफर हो जाए, डबल ऑफर। एक ठी लेबू तो जान ला कि 600 रुपया के पड़े, और दुई ठी लेबू तब 1-2 रुपया तुका कम लगाई देब। हे अम्मा, एक ठी हमरो ताई लई ले। ए चुप रहो रे, अबहीं एक ठू लइके व्यापारे दे, देखब अगर नीक माल निकले तो फिर दोबारा आए, फिर लई लेब तोरी ताई। अरे अम्मा, लई ला, लई ला, दुई ठी लई ला, पहली बार ऐसन माल आए बा। आई जा, आई जा, बहिनी, भैया, काकी, काका, चाची, चाचा, मामी, मामा, नानी, नाना, नया माल, नया माल, गरम कपड़ा, गरम कपड़ा, आई के सब लूट लीजिए, लूट लीजिए भाई, लूट लीजिए, रजाई, गद्दा, कंबल, चद्दर, तकिया, सब कुछ, स्वेटर, साल, टोपी, टापा। ओ, लैला रजाई बहिनी, लैला रजाई, आई गई है तोरे टोला मा नेपालिन। अरे बहिनी, लागत बा गउँवा में कुछ बिकाए आए बा। चला हमहू देखी त का हुए। ए अम्मा, देखत हऊ बहुत नीक नीक साल, स्वेटर, रजाई, कम्मर कुले आए बाटे। चला लई लेतू ना। का करब सामान लइके रे? अरे महंगा साल, स्वेटर, कम्मर और रजाई कुल तो घरे में गांजा बाटे। इनके सबका इहे धंधा हुए तो हम हमेशा आवत ही। ई तहार आदत हमका नीक नाय लागत, बताई देत हई हम। जानो कि नाय, जैसे कोनो चीज आ जाए बिकाए, सुन लेइहैं आवाज। अरे उ मेर लबलबाए लगिहैं कि जैसे लागत तो कुछ आँखी नाय देखे हैं। हाँ, नाही तो। अरे अम्मा, इतना गाय गाय अन्ने बेचत है, हमें लागत तो बहुत ही नीक सामान बा। अरे जब रुपया पैसा हइये नाय ना, तो का करबू, यहीं से खड़ी होके दूर से देख ला। जानो कि नाय, लगे जाए जरूरत नाय ना। हाल करे हो, पैसा ना कौड़ी, बाजार जाए दौड़ी। अरे बनवारी क माई, बहुत बढ़िया बढ़िया रजाई लाए बाटी नेपालिनिया। अरे लई ले जा, लई ले जा, साल स्वेटर सब बाटे, बढ़िया बढ़िया रजाई, गद्दा, कम्मर, और चाहे जवन ल्या। अरे बहुत सस्ते में देती हैं। का हो नेपालिन, कैसे देती हो ई कम्मरवा? अरे जब इतना सस्ता बाय तो हम तो चार पाँच ठो लई लेबे। लइ लियो, लइ लियो अम्मा, लइ लियो चाची, लइ लियो काकी, सोच विचार ज्यादा न करो। अरे अब की पहली बार तोहरे गाँव मा आ हई, अब देखा कहिया आइत है। यही नाते 4-5 साल का संती अब किन लइके चली आ हई, लइ लियो, लइ लियो। रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में। हाँ, हाँ बहिनी, काहे ना। ए दखिनाही, तहू एनही सथवा आहे का? हाँ अम्मा, हम कहीं चला हमहू प्रचार कइ लेई, प्रचार करे वाला केउ नाहीं रहा, तो बहिनी मिली कहीं चला हमार प्रचार कराए दे गउँवा भरे मा घूमी घूमी। ए देखा हाथ में माइक ले है, अब जान ला 200-300 रुपया, 400 रुपया हमहू के मिल जाए एक दिन मा, इनके पीछे पीछे लाग रहा तो। बहुत नीक करत है दखिनाही। अरे चाची, जेतना तुहका बिच्छे बेरावे के हुए छाँट ला, छाँट ला बढ़िया बढ़िया माल अबहीं। पहली बार तोहरे दुआरे उतरी है। अरे बहिनी, नेपालिन हुए कि वह मोटकी हुए, टोपी टापा लगाए के देखाती बाई से हमका। अरे मोटका दुलहिन, गउँवा वाला चूतिया बनावती हउ तू। अरे का भई अम्मा? अरे मोटका दुलहिन, तुहका हम पहचान लेहे हई, आ तू अपने के नेपालिन बतावत हउ बहिनी। कहा मोटका दुलहिन, इतना रुपयवा कहाँ पाऊ है कि इतना कुल रजाई, कम्मर, गद्दा, चद्दर, अब बहिनी साल स्वेटर कुल तू खरीद के लाए के बेचती हउ? ई धंधा कहिया से अपनाऊ है हो? अरे बहिनी, लागत बा बुढ़िया चीन्ह लिहिस का? अरे नाही, नाही अम्मा, आपका कौनो गलतफहमी होई होए। हम तोहार मोटका छोटका नाई होई, हम तो नेपाल से आ हई, नेपाल से। देखा चाची, ज्यादा छानबीन करे के कोशिश ना करो, जानो कि नाय? और खरीदे के हो तो खरीदो, और नाय तो जाओ अपन रास्ता पकड़ो। ई माल फ्री में ना आया बा, फ्री में। नेपाल से पूरा थोक भाव में खरीद के लेके आ हई, तब बेचत हई। अरे रुपया कमाए के बा तो कौनो न कौनो काम तो करही के परे बहिनी, इतने महंगाई होई बा, का करब घरे बैठ के? अरे बहिनी, एन्हन के लगा इतना रुपया कहाँ से आइ गे मोटकी के लगा? और कहती बा कि नेपाल से थोक भाव में खरीद के लेके आ हई, ई का माजरा बा? आ बहिनी, कल्हिया देखे रहेन है कि घर में बैठ के खाना पीना अपन खाती रही है गब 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 कई के। आ बहिनी, कब ई रतिया भरे में चली गई नेपाल, खरीद के लाए के रजाई गद्दा बहिनी कुल बेचती बा। हाँ, तो बताओ चाची, आपका कवन कवन चाही? कै रजाई लेबू, कै गद्दा लेबू, कै स्वेटर साल लेबू, कवन कवन देई? बतावा, इंग्लैंड वाली लेबू कि नेपाल वाली लेबू कि कलकत्ता वाली लेबू कि बम्बई वाली लेबू कि पंजाब वाली लेबू कि लुधियाना वाली लेबू? बतावा चाची, बतावा, सब मेर के सब ब्रांड बा हमरे लगे। आए बहिनी, हमका पाँच ठौरी कुल दइ द्या। एक ठी इहे जर्सिया दइ द्या, जौन लाल लाल देखाती बा, और एक ठी पियरकी जर्सिया दइ द्या बहिनी, दुनो बिटियन के अपने दइ द्या, पहिरता ही हाँ नहीं तो। एक ठी बहिनी कम्मर दइ द्या, एक ठी रजाई दइ द्या, एक ठी गद्दा दइ द्या। अब बहिनी एक ठी छोट मोट का टोपिया वही घौलवा समझ के दइ दी वैसे। हाँ, नहीं तो का करे के बाटे। अब बहिनी सुनित है कि नेपाल के रजाई गद्दा बहिनी और साल स्वेटर बहिनी बहुते गरमात है, बहुते। अरे बहिनी, हमार बेटउआ हर सलिए पूर्णागिरी दर्शन करे जात है माता रानी के हर सलिए बहिनी। और जान ला कि बहिनी जवन जवन कोट कमीज वहाँ से लइ लइ आवत है गरम वाला कि हम तुमसे का बताई। जानो इतना गरमात है बहिनी, इतना गरमात है। और जवन जवन कम्मर और साल स्वेटर लइ लइ आवत है कि देखते बनात है। हाँ, हाँ, ले ला चाची, ले ले अम्मा, ले ला। बहुत बढ़िया बा, बहुत। अरे नेपाल के गरम कपड़ा बहुत गरमात है, बहुत। लेकिन जाड़ लगे ना आई तोहरे सबही के। एक एक रजाई कम्मर में पाँच पाँच, छह छह, आठ आठ जने आराम से ओढ़ बिछाए के जैसे मन खाए वैसे सोत जाया। बहुत मजा आए, बहुत। आ बहिनी, दुई जने सोवे में तो सांसते होई जात है, और पाँच पाँच, आठ आठ मनई के सोए। अम्मा, हम तो कहा था एक ठी इंग्लैंडो वाली लइ लिया। हाँ, नहीं तो वहू के गाँव बिछाए बिछाए के देखा जाए। अच्छा, ठीक बा रे ललकी, ठीक बा, एक ठी इंग्लैंडे वाली लइ लिया बे। अरे बहिनी, हमका बचाइ ला, बचाइ ला हमारी बहिनी। अरे तू क्या भा बहिनी? अरे अम्मा, मैं नेपाली हूँ, मैं आई थी यहाँ गरम कपड़े बेचने के लिए। मैं ढेर सारे ऊनी कपड़े, चद्दर, रजाई, गद्दा और जो है साल, स्वेटर, टोपी, टोपा सब बेचने आई थी। और ये जो मोटी औरत दिख रही ना आपको, ये मोटी औरत और उसके साथ में जो टोपा लगाए खड़ी है पतली औरत, दोनों ने हमारा सारा सामान चोरी कर लिया। और मेरे मुंह में टेप चिपका के मेरा हाथ पैर रस्सी से बांध कर पेड़ के नीचे बांध दिया मुझको। और मेरा सारा सामान लेकर देखो गांव गांव ये लोग बेच रहे हैं, टोपी टापा मेरा लगा के। अरे अम्मा, ये दोनों एक नंबर की चोरनी है, चोरनी चट्टिन हो गई है दोनों। बहुत ही 420या औरतें हैं ये, बहुत ही। आए बहिनी, ई कहाँ से आए कि भतार काटी करे दखिनाही, एके हथवा गोड़वा नाय कस के बांधे रहे का रसरिया से? अरे जिज्जी, अब तो अपने दुनो जनी के सारी पोल खुलि गए, अब का होए? अरे बड़की जिज्जी, हम तो कस के बांधे रहेन, पता नाय कैसे ई भतार काटी खोल के चली आए। अरे मोटकी, ई का हुए रे? आय, जब ई नेपालनिया अपने गउँवा में आए रही कुल बेचे खातिर, तो तोहरे दुइ जनी ई करम की हुए, कांड कई डारू बड़की माई, कांड। तबे तो ई बहिरी कहते रही कि मोटकी की नाय देखाती बा, लेकिन हम एकरे बात के विश्वास नाय केहन। अरे अम्मा, अरे अम्मा, गुस्सा ना इतना। अरे बहिनी, जान तू बनवारी के माई, हमका पहिले न शक होई गा है कि ये मोटकी हुए, ये ललकी दखिनाही हुए, लेकिन तू नाय मानी हमार बात। अब देखियो कवन कांड एहने करा थी हमारी बड़की माई। अब तक घरे में करत रहो, अब बहर में तू कांड करे लागी वैया लोग, लाल लाल के नानी। अब बहिनी, जब कहीं के ये सब 500-500, 600-600, 400-400 रुपया में बेचत है, तबे हमका कुछ डाउट है कि जब इतना महंग बाजारी में मिलत है तो ये सब इतना सस्ता कैसे देती हैं? अरे अम्मा, का बताई, हमरे रोजी रोटी पर लात मार देत गई है दूनों जनी। बताओ, कहा थई बनवारी के माई, गांव भरे में पंचायत बटोरा। और इन्हने दूनों मिली के हाथ गोड़ बांध के और पेड़ में बांध के बनवरिया से कह दा पेड़वा के ऊ मार मारे कि सारी अकिल भुलाई जाए इनके दूनों जनी के। अरे हमार बड़की दीदी, यहाँ से भाग ला, भागे में भलाई बा। ना बुढ़िया दूनों गुस्साई गई कि दीदी मार के हथवा गोड़वा तुराई देइहैं, तब का होए अपने दूनों जनी के। दखिनाही, सही कहा थे, चल भाग, भाग।